एकदम 100% टेंशन जिन ला, गिरावे बिना कमाऊ तोहका। अरे माई रे, गई, गई, गई खेते। का रे, कहाँ बाटे? आव। आवत ही। तोर 3 महीना सेट नाय होत, का करत रहे? तैयार होत रहे। निक त नाय तैयार भई, वैसे देखात हो एकदम गोबर छोपे हो, बैठ। का गोबर छोपे है, है? चला, देर होत बाटे ते। अरे देखे ले आओ तो बैठ जा। अरे पछवा, आगे बैठ। पछवा ही बैठबई। अब पीछे वाला सिस्टम खतम हो गया, आगे वाला चलते, बैठ आगे। हे भगवान हो, आगे बैठा के ले चलिहीं। चल। पीछे से कौनो लाइन फाइन मारे तब, ऐसा आगे रहे, अपन हम देखत रहब अपन चीज। कैसे बैठी? पाछे सारन का आजकल लौंडन कौनो भरोसा नहीं ना, आँख साख मार दें। अरे बाप रे, गिराई रहे जी, नहीं तो मरबो करबे। अब हम अपन सामान देखत रहब, सारन कौनो लाइन उन मार पे ही। चली रे? हाँ, चला। चलो। आराम आराम से चला। अरे राम हो, कितना खाट है रे, भैंस बा है। नटिग्याड़ू ही भी तू कहत रहे गाड़ी से चला। ई का ले है ई? सामान है दीदी खातिर। का हो बताओ? जीजा मंगाए रहेन। कुछ महकत है, कोहरौरी की तो ना होई? हाँ, कोहरौरी यही है, चला अरे लेके। चपवावा सारन गोनन सारे कुछ देते नहीं लालचा, उतरे लेके लुटा दे। तू अबे उनका ना जानता, करोड़पति हैं हमार जीजा। करोड़पति ना, चले देखी तो अगर सारन न खिया ना हमका मुर्गा उर्गा ना, फिर बताऊ। हाँ, तोहरी नाई नाई साइकिल से चला। लद गई हो। चलाई नाई पावत है, खाली भैंस से लद गयो। अरे रुको, रुको, फोन आवत बा दीदी के। केकर है फोनवा रे? दीदी का है। जल्दी उठाओ। हाँ, वीडियो कॉल करे दीदी। हाँ दीदी, आवत ही। आ देखा है हमार टकला हवा। मुर्गा उर्गा बनाए रहू। मुर्गा चपही। चला बतियात रहा से, बतियात रहा, चलत ही। हाँ दीदी, जीजा ठीक है ना? हाँ, मोबाइल ले, अगर जहाँ कुछ बना तो फिर जानो। तैयारी उयारी करे रहा। अरे, अरे, अरे राम हो। कहे ना जिन बतिया, फोन चलावत हूँ। अब फोन आ गया, फोन में बतियाबो न करी। लिखा रहा, ड्राइविंग करते हुए मोबाइल का इस्तेमाल नहीं करना है। अत का जानत रहे तू कूदी परबा खेतवा में लइके? हाँ दीदी, आ रही हूँ। हाँ दीदी, आवत ही। भट्टा धरू नहीं ते। तोरे दीदी को चाप, तुहूँ को चाप देवे ना, पताल में पहुँच जाबो, उठ। साइकिलियो नहीं पूरी गई हो। अरे उठ बे भैंसिया, अब का बैठी है रे? उठत ही। ए तो ससुरवा गिरे ही हम, ऊपर से 20 कुंटल तई, और साला रिम सिम मारू दोनों होई गे। इतना निक के कपड़ा पहने रहे कुल। क्या पर आयो? चल दीदी के, तोरे दीदी को हम चापब आज। वहाँ देखा, हंडिलियो टेढ़ होई गयो बा। हंडिलियो टेढ़ होई गयो, सही कर देते ही हम। चला, पैदल ही चलत ही। पैदल नाहीं। तू निपोर देबा साइकिलियो लागत है। चपराऊ। चपराऊ। अब आए हम तोहूँ निपोर देब। बोल जिन। चल आओ बैठ। चल बैठ। अब आगे ना बैठे, पीछे बैठे अब हम। बैठ कहते, अब ना गलती करब, ना गिराऊ, बैठ। नहीं, हम पीछे बैठे। अरे ना गिराऊ, बैठ। हैंडल टेढ़ होई गई, हम पीछे बैठे। काहे बैठे रे? हाँ, बैठे तही। आगे। पीछे बैठाई ले। आगे बैठ कहते ही, आगे बैठ। अब की गिराया जिन तब ना गिराऊ, तोरे गलती से गिरब, ठीक बा? तै मोबाइल चलावत रहे, हमार गलती नाहीं रही। बैठ, चल बैठ। आई हन भाई, हन एकदम रामकल्ली के माई। हाँ, दहिजरू। अरे, मरबू चैन सैन फेल होई गई सब। आराम आराम सबकी चलाया, जइहे गिरी उरी ने। एकदम 100% टेंशन जिन ला, गिरावे बिना कमाऊ तोहका। अरे माई रे, गई, गई, गई खेते। लदी जा भैंसेस। नटिग्याड़ू, अब ले कहा कि फोन में बतियात रहू तब गिराया, भाई काहे गिरावत हा? अरे होई गलती, चला, नाई बन न गिरे। अरे माई रे। उठ। कुल। अरे गोड़वा बरे भैंसिया। अरे राम हो। चल, बैठ, चल, बैठ, बैठ, बैठ। हम ना बैठब अब। बैठ, कहा तही? चल, बैठ। अब बैठब ना, नटिग्याड़ू, हम पैदल चली जाबे जौन। अरे बैठ। जाता ही हम। रुक जा। अरे रानी, रुक जा। रुका रानी, आवत ही। रुक जा। अरे भैया, बाबू, बहिनी के बा हो? आवत हो, कुछ दे दा खाए खातिर। तुसे तो यार रोज मूड खराब करे था। कहाँ गए, तोके चिन्हत नहीं हम। अरे चिन्हत नहीं हमें, एरिया में पहली बार भैया, कुछ खाए खातिर दे दे। चल, कोर बलवा, चल। चल। अरे यार, ऐसे कैसे होत है? खाए जब काटे के रहे तो ना, वो धान से पाक में चल कटवावे। हम कटवाए, हम भीख मांगे आए, हमें भीख दे दे। दे भैया, कुछ खाए खातिर हो दे दे, गेहूं चावल हो दे दे, बहुत भूख लाग बा है। अच्छा, हमार दिमाग जिन पकावे, तो मूड सुबह से टेंशन बाटे। तू भाग के जाए से भाग जाए। हाँ। आज सराय कानू कुछ देत नहीं, लागत हमरे घर चूल्हो न जरे। अरे रुक जा रे, ए मोटकी, ना गिराओ। तू, हम चली जाब ना। अरे बैठ जा, ना गिराओ। ना बैठब हम। बैठ जा, गिराओ ना, कहते ही। गिरा, गिरा, टंगरी पिराए लाग वैसे ही। अरे दुई बार हो, मान ले तीसरी बार थोड़ी गिराओ। देखा? केतना बड़ा हमरे दीदी के घर बा। चला, पहुँच गए अपने जीजा खियाँ। उहीं निचवा खड़ी कइ दे। मैं कौनो ले ले आई तब तोरे जीजा खियाँ कुल चोर हन। अरे तू वैसे भिखमंगा है यार। दीदी, हे दीदी। का हुआ है बहिनी? अरे, आई गई। अरे मोरे बहिनी, आ गऊ। कौनो दिक्कत परेशानी ना आई है? अरे, का बताई तोहका हम। ई का हुआ रे? गला मिले तो और का भट्टाधारू? चाट ना ले तू? चाट तो लेबे करब। लगावा जीभ तब। जीभ लगावा तब। गिरा गिरा गोड़ हाथ तोड़ डारेन है। तू अपने दीदी के चाटत का? सही कहू अबहीं के। और का? चला, तोहरे से बहुत कबाड़ हो। साढ़ू भाई कहाँ गए? ओ गए ना ऑफिस, तोहरे की नाईं ऐसे ही घूमत ना, यहन घरे बैठ के। 1 लाख रुपये महीने कमाते हैं हमार जीजा। और का? हमका तो 1 घंटा आयो, बकवास करतो, पानी सानी नहीं लाओ, 1 लाख रुपये कमाते हैं महीने। आवत देरी ना, अबे। खगवाई गए पानी बदे। चुप रहा, प्लास्टर नाहीं लगब, लेंटर नाहीं परब, 1 लाख कमाते हैं। अरे हाँ, तो हो जाए, हो धीरे धीरे। देखत है, इतना निके पर्दा लाग बा, इतना बड़ा घर बन गयो, अब प्लास्टर तक का जानता है ना कैले ही यही पर्दवा 5 रुपये में जोड़ा मिलत है रोडवा पे। हाँ। कब खरीदे हैं? खरीदे हैं हो? अरे, इनके मुँहे जिन लागा बहिनी, इनकर खाली जा लेके आवा कुछ खाए पिए वाला। बान आए अब है, आवत होई लेके यहीं सथवा। ला, डायलॉग मारे रे, हमरे जीजा खियाँ बा, हे बा, हाउ बा, बहुत बड़वार हन, दीदी आवत हन। अरे, ई नौटंकी कौन होत का सख बोलाए हूँ? नाही, बिरहा होत बा। सुना बिरहा। नौटंकी होत बा। भाग ऐसे की है लड़की, बदतमीज लड़की लागत है। हमार नंद ही। का कौन करो बात है? नंद ही तो अपनी ओर बैठा हुआ, बाहर जा। इधर आ जा, मैं नहीं उनकर चन्ना काटत हूँ। मैं जाबू तो। कहो सढ़ुआइन। का भाई? साढ़ू भाई कहाँ कमाओ करते हैं कौनो कंपनी में? का करबा तू? कहते तो हमको लगवा देते हैं, हमरे पास ना नौकरी बाने से घूमे पूछे। अरे, अरे, कंपनी में थोड़ी वो काम करत हैं, बड़ा ऑफिस जहाँ बड़े बड़े लोग रहत हैं। हमको दिवा देते ना, हमारा मेहरारू खर्चा पानी चलत। बैठा रह ऐसे, तोहरी के ना अरे घर ना रखी ही हो, बड़े के साथे उठना बैठना बंद कर। तो काम कम बड़ाई बड़वार बाबू, बहुत हाइट बा हमार। बगलेंटे। हाइट थोड़ी न कहत हईन। जानता हूँ दीदी, उनका अरे गेरे ये समझत हैं जीजा, ऐसे पैसवा उड़ावत हैं, चार जने उनकरे आगे पीछे ना ऐसे घूमत रहत हैं। हला पकड़ा, आज कुछ मिला ना है, एक जगह ही बारात में जौन बासी भात वही मिला है, वही खाए हैं, लेके आई यही है। अरे जीजा हो, पछुआ है। का जीजा? पिछुआ। हैं? पिछुआ। कब ये आई गया? नमस्ते जीजा। नमस्ते। जय राम। जय राम का, तू सब आई गया, बतावे कि नहीं? भगत लोटो का बाइस कहाँ था, तू 4 मिनट लेट ना आके का आवई ले आए, हाँ? करे किस कपड़ा पड़ो फारे है ना? गिर गया रहन है। अरे आवत रहे रास्तों में यार ना, वो गिर गया है, पैंटो वैंटो कुल छिला गया, पैंटो निकाल दे, शर्टो इसे गड़िया ले कोल्ट गया रहन जाना। भट्ठा धरू, जब तू साइकिलिए लेके बाहर आ जाता है, वो तो गाड़ी चलावत हिन, वो बड़की गाड़ी। गिर गया है ना अब इसको में ऐसे लागत का ड्रेस हुआ? अरे ओकर ड्रेस दूसर है यार, कुछ फाट चीट के भाई लड़ गए हैं। ए डल्लू को कहाँ लेके रहा है? अरे पानी पिए बदे लेके रहे हैं। अब से में लागत का ये? नाहीं डगर के मिला रहा यार, गिरा रहा ले आए। अब से में जाना था, दूध वूध भरपूर मिले था। अरे, यही छोड़ा दूध के कुल दिन बात। रह पिए। एमे टिफिन ले गए रहन खाना, टिफिन ना ना, टिफिन ये फूट गई काल। एकर से पानी वानी पूछो, आज तो कुछ बा नाहीं है। लेट कइके आवत गए, हमसे कुल खाए लेके जौन रहा है। अच्छा रुका, पानी बाटे लेके आवत अही, बैठा। तोहका तो देखे गुस्सा लागत है। ला पानी है, पानी पिए कैसो काऊ करी? उधर खड़ा हो, बैठ ना पाता है। करे बड़ डायलॉग मार रहे जीजा, 1 लाख पावत हन, हे बा, हो बा, गाड़ी पे घोड़ा, ट्रक पे घर बनवाएन, बड़ा का हुई है रे? अरे ते जानता है जो 1 लाख पावत है ना, उ जवन है कैश निकालत है, पेटीएम से, एटीएम से हाँ, निकालत सही है। कही रोज, दीदी। रोज ना 2-2 रुपये दे देते हैं। अब हम पानियो ना पियब। हे, सुना जानता है, जीजे बात करत रहे कामे बदे। अरे कामे खातिर वैकेंसी बा, एक फटाक है, शर्ट लागे और जो ना डल्लू खिला के रोज खाली में चलता ना है। ई कौन नौकरी है रे? ऑफिस वाली है नौकरी? और अरे का? बहुत तगड़ा चलत है, तोहका का पता? हाँ, दुआरे दुआरे जाए के कन्वर्सेशन करे के पड़त है। हाँ, कइले। देख संगे कइल जामे दुनो जने के जोड़ी एकदम मस्त रहे। अरे चट तोरे आगे पीछे बॉडीगार्ड रही है ना, होक रही ही। तब ठीक बा साढ़ू, रहा खोई रहा, नाहीं जब संझा होत बाटे, ये समय से निकल जा। और खाए पिए कुछ बा नाहीं, नाहीं तो ये पानी पी के सोवा, सवेरे देखा जाए, कहता हमसे मिले व्यवस्था होए, किया जाए। करे का करो बताओ। दीदी के हमरे छोड़ देता, तू जाता। तू चला जा। मेहरारू बिना अकेला ना रह पाए था। तब पानी पी के सोवा यहीं। मेहरारू लोग चाटा था का? हाँ, चल सोब अभी पानी पी के। हाँ, खाना वाना ना मिले, ठीक? जब तोहरे साढ़ू कहत हैं ड्यूटिया करे के, ओका करबा? और का करी, घरे बैठे रह। अगर रहा खोए मरे खिए, तू ड्यूटी करे के पड़े, ना हो? ठीक बा। हाँ। चला, चला दीदी। कपड़ा आ चली। सिलवाए देहो। आ चली। चल जा, जा, चला अंदर जा, हटा। चला। सिवा दिया कपड़वा।